का हो रामू काका, कहाँ से आवत है? मालिक घरे भैंसी के पानी ना आवे, अब जाती खाना खाए। खाना बाद में खाया, पहले जा जरा खेत गोड़ के बनाए दे, तब जाके आया खाया। ठीक है, अच्छा मालिक। हम जाती पंचायत करे, आवत है। ठीक। मालिक मर्दवा एक रोटी खाहू ना देन, तुरंते कहत हैं, जा पहले जरा खेत बनाए का बा। अरे, मालिक के खेते में खजाना? अब ये खजाना के बारे में मालिक से बताइब ना, चलत ही पहले कौनो सोनार के यहाँ के बेचब। ई का ले है रामू काका? अरे मालिक, जरइया खेतवा खन्नत रहे, हम खजाना पाए है। लावा दे तो हमें। हम जात रहे सोनारे के यहाँ बेचे। खेत हमार हो, मिलल हमरे खेते में बा, बेचबे तू? लावा दे। सोनार जी, हमरे खेते में खजाना मिलल हो, देख के बतावा कितनी रकम मिली। सोनार जी, तनकी सही किनरवा होता, हमें कुछ बात करे के रहा है। ठीक हो। सेठ जी, हमरे मालिक से कह दा, खजाना नकली, हम तुम्हें 50% देब। चला, हम तुरंते कह देत हई। भैया, ई तो नकली हो। सेठ जी, कायदे से देखा, तुम्हें 70% देब, 30% हम लेब। भैया, ई तो असली हो। लावा तो हम खाली तोरी यहाँ लाए रहे चेक करावे, हम खजाना केहू दूसरे के बेचब।